करई सुबह शाम जे भी पूजा तोहर माँ, अरे करई सुबह शाम जे भी पूजा तोहर माँ, हुवई सदा पूरी वकई मनोकामना। अरे हुवई सदा पूरी वकई मनोकामना। हे तुलसी मैया यही घर अंगना, हुवई सदा पूरा जे भी देखी सपना। करई सुबह शाम जे भी पूजा तोहर माँ, हुवई पूरी सदा वकई मनोकामना। जय जय हो तुलसी माई, जय सूरजलाल बाबा, जय जय तुलसी मैया, जय तुलसी महारानी, जुड़े राखा पशु परानी। बहिनी, 1 घंटा होइगा हमें उठे, भैंसी कोयर छोड़न, बाहर भीतर होई लिहन। अहिया देखा, नहाए के पूजवा कई लिहन। ये हमार तीनों पतोहिया कहाँ गईन? एक्को देखाती नाहीं है। आ जाई देखी बहिनी, उठी हैं कि परी सौतिन हैं बहिनी तीनों। ई दसा देखा, 8 बजे ले सौता परा बा हमरे घरे। देखती अहा बहिनी, तोहरे सबके घरे खाब वाब बन गवा होए। अब हमरे घर के मेहरारून का देख लिया दसा। अबहीं ले परी खर्राटा मारती हैं तीनों जनी। अहे जो की पतोहिया बा गदइया, खाली काहे सुनक बड़ी बड़कवा हैं, भतार काटो। एकरे ते और कौनो फिकिरी नाई रहती। देखा, देखा, देखा केतना निधर के सोती बा गदइया। रहि जा, रहि जा, हम तोहरे तीनों जनी के सवाई निखारत हई। अच्छा, त करवटा लइ लइ सोई गई, फिर भतार काटियो। रहि जा, रहि जा, जुड़वाए दी तोहरे तीनों जनी का। लिया, लिया तीनों जनी, लिया। अरे बड़ी मैया, पानी बरसे लाग। अरे बड़की जीजी भागा, भागा, पानी बरसे लाग। अरे दखिनाही, अरे दखिनाही, भाग, भाग, पानी बरसे लाग। सोवा, सोवा, और सोई लिया। अरे मोरी मैया, ई तो हमार बुढ़िया हुए। अरे मोरी मैया, भिनौखा होइगा का? आही रे मोरी मैया, घाम निखरियावा। आई मजा कि और लाई दुई बाल्टी? तोहरन तीनों जनी नोखे में पतोह हयू। जा देखि आवा गाँव में, केकरे घर के पतोह अबहीं ले सोवती हैं। अरे अम्मा, हम जागी रहेन एकदम 4 बजे। अब 4 बजे अंधियार रहा अम्मा, तो डर के मारे उठेन नाय। हाँ, हाँ, का करे उठबू? तुमका बाघ लागत है, बाघ। परसों से भूकत हई कि खेत साफ करे के बा। 3 दिन होइगा, अबहीं कौनो कोने के घास निकरी नाय। बिहाने बनवरिया के बाबू गाड़ी पकड़ लेइहैं। हमका त लागत बा, वह पहुँच जइहैं, तबले तोहरे दूनो जनी एक्को कोन साफ ना किहे रहबू खेते के। अइहैं त चार बात हमहिन के देइहैं, तोहरे सब जनी के त बोलिहैं ना। अरे नहीं अम्मा, जबले बाबू अइहैं तबले हमरे तीनों मिला खेतवा साफ कइ लियब की। गदई हो, 12 बजल परी सोवती हैं, आ कहती हैं खेतवा साफ कइ लियब। अरे अम्मा, तू टेंशन ना लिया, आज तो खेतवा हमरे तीनों जनी साफ कइके रहब। पहले जाई भैंसिया कोयर वोयर खवाई दी, तब फिर वही लागे जाई। अरे तुहे दोपहर होइ जाए भैंसिया कोयर खवावे में। अरे अम्मा, तीन तीन जनी हई, जाई खाब वाब बनाई ली हमहू, तो जाई हमहू साफ करवाई ली। देखती अहा बहिनी, 8 बजे उठी हैं, अबहीं दतुन कुल्ला करी हैं, 9, 9:30 बज जाए। अब खाब बनावत बनावत तो बजाए देइहैं ये 12, तो का जानी कब ये जइहैं खेत साफ करे। जाए के तीनों जनी दतुन कइ लिया और निखर लिया खेते। अरे अम्मा, चहिया पी ली, चहिया, तब फिर वही लागे जाई। जा रे दखिनाही, जा चहिया धर, त चहिया धर, और हम जाई बनिया उठिया से पापा जीरा ले आई। हे जिज्जी, नमकीनवा ले लिहू, नमकीनवा 10 रुपया के। वही सिकहरवा पे दूधवा बा एक लोटा, जा धर चहिया, जा, जा। चाय वाय कुछ न बने, पहिले जा तीनों जनी खेत साफ करा। अब्बे हम कोहड़ा के सब्जी और मोट मोट रोटी पोई के लेके आउब। ठीक बा अम्मा, फिर जात हई। जा बहिनी, बड़ी चपरही बा बुढ़िया हमार, चहियो नाहीं पिए दिहिस। देखत यह बहिनी, तीनों जनी के रहते हमें चूल्हा बारे के परे अब। आ चला बहिनी, हथवा गोड़वा अबहीं नीमन बा, कइ लियत हई। आखिर खेतवा के टहलिया त जरूरी बा। हमहिन न तेरज करब बहिनी, त एनहन यही घरहिन में घुसुर मुसुर लगाए रहिहैं। गइन तीनों गइन। जाई बहिनी, भैंसिया कोयर वोयर छोड़ दिया काट दे। तो के वही छनिहे बोए रहन कोहड़ा, वही कोहड़ा तूर के वही बनाई दी सब्जी, और मोटी मोटी रोटी, हथपैया। और ले जाई दे आई तीनों मिला का। नाहीं तो हमार मटकी गदैहा जवन गई बा, बिना खाए पे वसे एक्को टहलिए न सपरे। आहि रे मोरी मैया, अरे दादा रे दादा, अतिया कलकलाए लागी। अजा रे जाए, भूख के मारा रहाइस नाहीं ना, त काव घासी उखारी। काव भा जिज्जी? अरे ललकी, बहुत जोर घाम लागत बा। हमरे अखिया कहीं जुगनू निकरत बा, जुगनू। अरे मोरी मैया, चक्कर आवत बा बहुत जोर। अरे हाँ जिज्जी, आज त तू कुछ खाए पिए नाहीं है, चक्कर अउबे करे। आई हाँ, अबले घरे होती त चार थरिया ढकेलेन होती। आवाज तो चइहो नाहीं पाए हैं, झूरे झारिए हैं, त चक्कर अउबे करे। घुघुट्टा हा, ज्यादा टिपोसी बोलबू ना, तब यही वाला रिजाब। अकेला उखारिउ घास। भूख के मारा पेट में चूहा कूदत बा, ऊपर से टिपोसी बोलती हैं, हैं नहीं तो। अरे जा बड़की जिज्जी, रिसही ना परा। बूढ़ा बनाए लिहे होइहैं सब्जी रोटी, और लइके अउतिन होइहैं। एतना जोर घाम होई गवा, अब कब के आई होई अपने सब, अबहीं बुढ़ंचा सब्जी रोटी नाहीं लइके आई। ई बुढ़ंची ते और नरक कइ देहे बा जीव के, मार डारती बा यही घामे में मार। मर गयो, मर गयो खेते मा, बुढ़िया तौ हमका दिहिस फसाए। मर गयो, मर गयो खेते मा, बुढ़िया तौ हमका दिहिस फसाए। भूख के मारा पेट जरई औ मुँह से हाय कहीं ना जाए। भूख के मारा पेट जरई औ मुँह से हाय कहीं ना जाए। मारी डराइस बुढ़िया हमका, वकई सत्यानाश होई जाए। मारी डराइस बुढ़िया हमका, वकई सत्यानाश होई जाए। बुढ़िया मरई भिनौखई एकदम खटिया वकई निखर जाए। अब गौतू ना, का मुँहा पाए लिही दूनो जनी? हाँ? यही घामे मार डरावत बिया बुढ़िया। चली यहाँ मोहाए दूनो जनी, बुढ़िया टुढ़िया का। गा, गा, नहीं तब मारा दुरुस्ता है जाबू दूनो जनी। हाँ? बुढ़िया मरे भिनौखई एकदम खटिया वकई निखर जाए। हाँ? हाँ, अबहीं सही काम किहू दूनो जनी। अच्छा जिज्जी, चला अब उखाड़ लिया जाए हाली हाली घसिया, नहीं तो बुढ़िया अउतिन होए। उखाड़े तो नाय मन कहत बा भूख के मारा, लेकिन अबहीं तक खबो नाय लाई बुढ़िया, तो करबे काव करब, लावा उखरबे करी। हाँ? अरे ललकी, अरे दखिनाही, अरे का, अरे ललकी, अरे ललकी दौड़िया, अरे मोरी मैया, हमरा चक्कर आइगा। चक्कर? अरे दखिनाही, अरे दखिनाही, पकड़ हमका, गिरेन, गिरेन। अरे बड़की जिज्जी रह जा, आवत हई, आवत हई। जिज्जी! अरे बड़की जिज्जी, ई का होइगा तुमका? अरे, अरे मोरी मैया, ई का होत बा? अरे ललका जिज्जी, अरे ललका जिज्जी, हमरा चक्कर आवत बा। अरे राम, गयन, गयन। का कहत है दखिनाही? तोरे चक्कर आवत बा? हाँ ललका, बहुत जोर से चक्कर आवत बा। गयन, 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 गयन। दखिनाही, दखिनाही। अरे मोरी मैया, इहो गिर गए। अरे मोरी मैया हो, अरे दादा, ई तो हमरे चक्कर आवे लाग। अरे दादा, खोपड़िया घूमत बिया, घूमत बिया। हाय राम हो, अब हम केका गोहराई? दूनो जनी त परी हैं। अरे बूढ़ा, अरे बूढ़ा दौड़ा, अरे मोरे राम बचावा। गयन, गयन, गयन। खेतिया किसनिया कई आई बेरिया, अरे खेतिया किसनिया कई आई बेरिया, लइके चला खेतवा दाना पानी हे बहिनी। आई गयन हम खेतवा लइके दाना पानी हे बहिनी। आई हाँ बहिनी, आज भिनौखै से भिराए ही अपने पतोहियन का, बेचारिन आज बहुत मेहनत किहे हैं। आज त बहिनी जाना कुल खेत साफ होइ गा होए। हम जानत रहन कि जबले हम अगुआब ना, तबले एक्कौ टहल होए ना। यही के मारे एन्हन का भिनौखे खदेर दिहन। अब अपने खाब पानी बनायन। हाँ, लै आए ही बहिनी कोहड़ा के सब्जी बनाई के, अब हथपइहा रोटी। अब बहिनी गाय घी धरे रहन पौवा छटांग, वह घियो लगाई देहे है रोटियन मा। अब बाटे आमे का अचार। चली दे दी बहिनी, खाई लिए हमार पतोहिया, बहुत मेहनत किही आज बहुत। हिया खा, एन्हन का का होई गवा? अरे मोरी मैया, ई त तीन का तीनों बेहोश परी हैं। का जनी पूरा खेतवा साफ कइ लिहिन, तीनों मिला उखारत उखारत बेहोश होई गईन। देखी त। अरे मोरी मैया, ई दशा देखा, एन्हन त एक्कौ घसिये नाहीं उखारे हैं, बिचवा बिचवा में ऐसे नोच लिहे हैं। Oh, no, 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 no.